हे भैया, छह ठौरा हउ डोरवा वाला और दे देउ। डोरवा वाला? हाँ भैया, डोरवा वाला, डोरवा वाला। हे मनई, डोरा माने नाहीं जानतो? अहं, डोरा माने त हम नाहीं जानत। ये नाहीं रहत रहो, कहीं बिलायत रहत रहो का ददई? अरे सुनो, सुनो, हमसे पूछो, हमरे ओरिया तो केहू जनी तकता वकता नाहीं हयो। हेलो, ताकिन तोहरे ओरिया का? हे ललका जीजी, यह मनैया के जैसे कहूँ देखे हैं हो। हे हाँ हो, सही कहियो। हे भैया, तू गोरखपुर खिचड़ी के मेलवा में चप्पल बेचत रहो ना? सही जानियो, सही जानियो। तो का मने ई का धंधा करत हो तू? जौने चीज का सीजन देखित है, वही चीज का धंधा कइ लीत है। जब मेला लागत है, तब मेला मेला घूम के चप्पल का दुकान लगाइत है। रक्षाबंधन का जब दिन आवत है, त रक्षाबंधन बेचित है। सीजन सीजन के अनुसार जौने चीज के दुकान पाइत है, वही चीज के दुकान खोल लेइत है। त चप्पलवा त एक पे एक फ्री देवे रहे मनई, होश है? बड़े ठिकाने से होश है। जब पहली बाजी तोहे सबके देखा रहे, तब बड़ा मोह जाग गए रहे। तब पुराने मनई के के पूछत है? अरे छोड़ देबे 2-4 रुपया, ऐसन बात नाई है। तो लाओ देव भैया, डोरवा वाला दो चार छह ठो और लाओ देव देव। हे मनई, ई मनैया तो डोरवा कहे समझते नाहीं हन, जौन कोटिया पैंटवा पहिरे हैं। अरे यह यहाँ रहते नाहीं रहन, हमार सार हन, बहरे रहत हन, लियाए लाए रहन यहाँ मदद में। अरे ये धंधा करत हन बम्बई में, 15 साल के रहे तब बम्बई भाग गए रहन। तो तोहरे लोग डोरा वोरा कहत हू, तो डोरा वोरा वह नाहीं जानता। अच्छा। हाँ, बम्बई मा वतुका धंधा लगावत हैं, टेडी बियरवा उयरवा का, जौन टेडी बियरवा बिकात है रोडवा रोडवा, सड़किया सड़किया। अच्छा। हाँ। तो लाओ तू ही दो, जब वो नाहीं समझिए। नाही नाही, रक्षाबंधन उहे दिहैं, पैसा के लेन देन हम करब। समझो ललका जीजी, वह पैसा के लेन देन करिहैं और ये रक्षाबंधन देखिए कोटिया वाले। हे सुनो हो, अगर इनका लोग डोरा कहिया, त डोरा माने धागा, धागा, ये लोग धगवा वाला मांगत ही। तो बोलो, कै ठो निकाल दें? अब भैया देखो, एक ठो अपने भाईवा का बान्हब, आ तोके चार छह ठो जाबत अपने चाचा उचा का बान्हब। आ हे भैया, दे दो दादा, ऐसे बढ़िया तब दे दो 18 ठो। काहे से बड़के बप्पो ओप्पो के बांध देब अपने। रक्षाबंधन तो भाई के बांध जात है। तू नाई कुछ जानत हो ना भैया, तुमसे और का ढेर बात बतुआई। बड़के बप्पा ओप्पा के बांध देब तो उन्हों लोग पैसा दिहैं, आ चाचा ओचा के बांध देब तो उन्हों लोग पैसा दिहैं। ई पैसा लेवे खातिर रक्षाबंधन बांध जात है? तब मने का वैसे बांध जात है, जब बांधा जात है तो कुछ पावा जात है रुपया पैसा। हमहू के मने दे दो, जैसे जीजी के दियो 18 ठो, वैसे हमहू के दे दो। तुहू के 18 ठो चाही? जैसे इनके चाचा भैया हैं, उतने ही तोहरे चाचा भैया हैं। हाँ मनई, बढ़िया होश धराई दियो। अरे दो चार ठो बढ़ाई के दे दियो, बढ़ाई के दे दियो। काहे से कि हमरे चार ठो भतीजो तो हैं, वो लोग पहले हाथ लेके घूमे लगत हैं, बुआ बांध दे, बुआ बांध दे। अब भैया हमरे पटीदार ढेर हैं, पितवतो भाईवन के बांधब। हे मनई, वह मेरे के रक्षाबंधन नाई होई, जोने में बिजुलिया लुक के लुक के बरत है। कै साल का है आपका भाई? इलेक्ट्रॉनिक वाले राखी लिया जाई? हो देखो, राखी आने आई ही भला तुमसे, खेते में झोंके वाला चीज। मने बोरान है राखी खरीदे आन है, घर ही चूल्ही में खाना बनाती मार राखी निकलत है रोज। हे भैया का होई हो, जगहिया बदल लेव, तू ही रखिया दिखाओ, यही पैसा बटोरा। हाँ मनई सही जगहिया बदल लेव। हाँ राखी देवे लगे ये तो बात बात में। राखी वही रक्षाबंधन के कही जात है। जैसे तू रक्षाबंधन कहत हू, वही के राखियो कहे जात है। दुई नाम होत है। चलो हो, ए दखिना, हमरा ही लोग नाहीं जानत रहे। लाओ रे बाऊ, लाओ। एक चीज और जान गवा गए, रक्षाबंधन के राखी कहा जात है। हाँ जीजी, पूरा कहियो। आप लोग फाइनल कर लियो जा, तब हम एक लगे उतारी कुर्सी पर चढ़ के, जौन कलर कहा जाई, तौन कलर उतारी। हे भैया सुनो, दोनों जनी तो अपन अपन बता दें कि कै ठोरा चाही। अबहीं हम बाकी हैं। ऐसन है भैया ना कि जब इनके दोनों जनी चाचा पित्ती के बनिहैं, तो हम काहे ना बांधी? हमरहू नैहरे बहुत हैं चाचा पित्ती। हम तो पूरा गौवा के बांध देब नैहरवा में। इनके लोग से तो ढेरे पाई जाब रुपया पैसा। ऐसन करो, यह हिसाब से हम्मे 110 रखौनी दे दो। 110 मनई के गाँव है हमरे गाँव में। 110 रखौनी दे दो, लेकिन सस्ता हुआ उहे डोरा डार रंगीन रंगीन। फुलरवा वाला बेकार होत है। का कहा गया? फिर से कहा जाए, 110 रुपया दे दें? रखौनी। आ का मने रखौनी माने नहीं जानत है? रखौनी मनई? फिर बझायू? अरे मनई, हमरे लोग बोलत हैं तो तू बाझ जात हो, आ तू नहीं राखी कह रहे हो तो हमरे लोग बाझे रहे, तो बात बराबर भय। देव दखिना के रखौनिया, एक ठो 10 ठो दे देव। हे भैया, तुसे कहा जात है मोटे भैया हो, 2 मिनट खाती हमरे लोग खाती अपन कमवा बदल लेव। तू रखौनिया देखा देव और ये पैसवा बटोर ले। रखौनी माने ये जनते नहीं है। चला जा, चला जा, खरीदा जा, हम उन्हें समझा दीत है। हाँ, बाकी तू यार नहीं आबो, ढोंढा यस। आवा जा, आवा जा, 2 मिनट खाती अब रखिया देखा देवा जा, हम पैसा बटोर लेते हैं। अरे, इनके लोग रक्षाबंधनवा के रखौनी कहत ही। गौवा में बहुत औरतें हैं जे रक्षाबंधनवा के रखौनी कहत ही। अच्छा, ई तो हम पहली बाजी सुनित है। हाँ, रक्षाबंधन, राखी, रखौनी, तीन नाव होत है। फटाक से देव भैया। हे जीजी, अरे बहुत बढ़िया दुकानी पावा गया है। पैसवा मनइया छोड़ी, जौन मोटका खड़ा है। देखो गोरखपुर में चप्पलवा एक पे एक फ्री देवा रहा। चुप रहो, हमहू जानी थे छोड़ी दमवा। अब सुन ले तो नाई रही, जानी हमें बेवकूफ समझत हैं कुल। हाँ, तो रखिया निकाले से पहले आप लोगन का रेट बताई देत है। आप लोगन का भय बा 400-400 रुपया, और जो बीचवा में मैडम बाटी, वनका भय बा 700 रुपया। इतना महंगा? अरे भैया, अभी रखौनिया के बादे हमें लोग के 2-4 किलो के मिठाई तो खरीदे के है। आ नैहरो तो जाए के है, भाड़ा भत्ता के देई? यह 500 लेके चली बाटे, आ यही में हमें कुल करे के है, जान लिहो। तो सही सही रेट लगा देव। हाँ हो भैया, हमहू अपने मर्दे से छुपा के रखे रहन, वही कुल रुपया लेके आए ना, आ तोहे सभे हमें यही लूट लेबो तो हम मिठाइया कहाँ से खरीदब हो? अरे ए मोटे भैया, बहुत महंग राखी लगाए हो हो। गोरखपुर में तो एक पे एक चप्पलवा फ्री दिया रहा, तो यहूँ एक पे एक जनी का फ्री दे देव रखिया। हाँ भैया, यही मारे तोहरे दुकानी पर रुकी है, ना तो जबले 10 दुकान नाई घूम लिया जात है हमें सब है, तब एको सामान नाई लिया जात है। बोलो, छूट उट दिहो कि ना दिहो कुछ, कि दूसर दुकान देखी? अब का कही आप लोगन से, उ चप्पल रहा तो चप्पल में एक पे एक फ्री दे दिहे। ई राखी पे नाई हो पाई तो कुछ नाई तो 20 रुपया कम दे दिया जाई, और का। हे जीजी, कही था ना, चलो यहाँ से, चलो दूसरी दुकानी देखा जाई। यहाँ दो मिले बाटे ना, जहाँ एक मिला होई, वहीं लिहा जाई। यहाँ दो मिले बाटे, दोनों मिला तो कमाई है। हाँ, ठीक है कहती हो।